आई है, अब्बे दोपहर तक का हम आई जाबे अपने मोटरसाइकिल से। अब बता दे जवन जवन लइके आवे क होए। अब बिटिया का बतावे के बाय, तोहें त कुल पता बाय ना कि तोहरे माई जतना चीज पहिनत ओढ़त ही कुल तोहरेन पसंद के। वैसे बिटिया कहत रहे है कि हमार सड़िया अब होइ गई बा खराब, एक ठो हमरे ताई साड़ी लेहे आयु, एक ठो चप्पल, आवे लागू तो। अरे माई, तू तो इतना खर्च बताए दू, कहाँ हमरे पैसवा बाटे साड़ी चप्पल लावे भर का? अरे हम आए रहे हैं भाई 4 दिन पहले, 4000 रुपया देहे रही है, अयो का पिंकिया के स्कूल में लगाई देहे, फीस कापी ले लेहे, कहाँ पैसा बचा बा? यही सन बाय माई कि अब्बे आवत है पैसवा दई दो, फिर बिहान परसों में हम लइके आइब तोहका ताई साड़ी ओड़ी। अरे ठीक बाय बिटिया, कौनो बात नाय बा, तू चाहे जब लइके आवा, वहिन बा हमरे साड़ी पहिने ताई, आवा। खाली तू आई जात हो बिटिया ना, तोहका देख लेइत है त हम खुश होइ जाइत है। आ जनबे करत हो कि बेटवा पतोही के नाय कुछ देइ चाहित, जवन रुपया पैसा पाइत है तवन तुहिन के देइत है। जानत हो बिटिया कि बनवारी से 4000 रुपया हम महीना बन्हाए है, चाहे उनके कमाई होए चाहे ना होए, खर्चा पानी चाहे जहाँ से चलावो, ओसे हम्मे मतलब नाय बा, लेकिन 4000 हम्मे चाही तो चाही महीना के। अब बिटिया 3000 पेंशन आई जात है, अब जान लिया कि 2000 खेते के पैसा आई जात है, कुल मिलाए के बिटिया 10-11 हजार रुपया महीना के आवत है। आ तुहिन का तो देइत है हम, और के बा के का देवे बिटिया? तो ठीक बा माई, अब्बे हम आवत हई। हाँ तो बहनी, तोहरे सब जाने ला, जितना महतारी क हाथे में रहत है, कुल पैसा उठाए लाइत है। का करब भाई भौजाई ताई छोड़ देब? अरे लाई के आपन बनाइबे आपन। देखत है, देखत है भैया लोग, कुल घर दुआर जवन बनवाए है, कुल अपने आदमी कमाई से बनवाए है। उनके 1 रुपया हम खर्च नाई होए देइत, कुल लाइत खर्चा पानी नैहरे से मांग मांग, महतारी के पलझाए पलझाए मांग लाइत है। ए गुड़िया, जवन कल्हिया हम कपड़वा पहिने रहे, हमार कपड़वा धोए के प्रेस करे हयू? हाँ जी, सब धोए के प्रेस कई के अलमारी में धई देहे है, जा लइके पहिन ला और चला जा अपन ड्यूटी पे। वैसे गुड़िया, तू एक बात बतावा कि बिटिया के तो 2 साल से पढ़ावत ही हयू, अरे केतना पैसा कौड़ी लागत है, कुछ हमहू से बतायू अक्को बार। का करबे जी जान के, ए हम्मे दे लेक बा हम देत हई, तहार एको रुपया खर्च होत है? अरे गुड़िया, वही ताईं तो हम पूछत हई, नाहीं तो काहे का हम पूछित? हमरे कौन काम रहा है भला पूछे का, तुहीं बतावा। इहे हम सोचित है कि 70,000 रुपया हम महीना क पाइत है और हमार पूरा पूरा बैंक में पड़ा रहत है, एको महीना में एक आध हजार भले निकरत है तो घर का खर्चवा चलत है कहाँ से? अब बहिनी, इहे जान ला कि अबहिन तक हम इनसे बताए ना आई कि हम नैहरे से ले ले आई थे, पूरा खर्चा चलाई थे। अब जान लेइहैं तो हमार जियब दुश्वार कई देइहैं। जैसन बाटे बहिनी, ये नाई चाहतेन कि हम अब जाई नैहरे से पैसा मांग के लाई। कहा थे हम खुद इतना कमाई थे, तो का करे नैहरे से मांग मांग लावत हो? कुछ तो सोचही को पड़े। जा जी, आप एक एक बात करा थे। अरे खर्चवा कहाँ से चला था, तू हमरे ऊपर छोड़ जा। जाना थे, अरे जब हम सदिया में आवत रहे हैं, तो हमार माई हम्मे 50,000 रुपया दे रहीन है, कहे रहीन कि बहिनी हो, एका सबका गोड़ धराई दई दहु। और ये तुमसे बड़ा चोड़ा रही, मिलना दई दहु। हम केहू के नाई देहेन है, कुल रुपया धई लेहे रहे, उही से खर्चवा चलावत है। और जब रखिया में गा रहे हैं, तो भैया हमरे 10,000 दई देहे रहन राखी के बन्हाई, उहे कुल है, और कहाँ से चले खर्चा? अच्छा ठीक बाय गुड़िया, हम जात हई। हाँ, ये तो हम बार बार बच गए। कुछ तो गड़बड़ बाय। हमरे साले साहेब इतना बड़ा हैं न ना, हम उनका स्थिति जानत हई कि 10,000 वे दई देइहैं इनका। एका हम मानत हई कि हमरे साले साहेब बहुत मानत हन अपने बहिन का, लेकिन अभी तो नाय बा कि जब उनकी अपनही के नाय बा त कहाँ से 10,000 दई देत हन? अरे हाँ, 1000-2000 दे सकत हन, कुछ ना कुछ गड़बड़ बा, एका हम पता लगाए के रहब। ए मोटकी, मोटकी, का जानी कहाँ रहत ह, नाई सुनत, अब्बे हमार बिटिया आवत ही होई। ए भगवानो, जरे के जाए जवन घाम करे हैं कि नाय बाटे तनी दुआरे मुहारे घूम टहर ल्या। हे सासू अम्मा, हे ला, दो ठो चिक्की खाए के पानी पी ल्या। ए के इक्की चिक्की दिहीस है? हे सासू अम्मा, दखिनहा लइके आइन है, उनके पतोही खिया से आए रहा है। अच्छा जा, और निक्के खाना बनाई ला, अब हमार बिटिया आवत बिया, पकौड़ी उकौड़ी छान लिहू तनी अच्छे से। ठीक बाय सासू अम्मा, जात हई। आई गे माई हम। अरे बिटिया, भल किहू आई गऊ, जब से कहे हऊ माई आवत हई, माई आवत हई, तब से बिटिया हम तहार राह निहारत हई। का करी माई, घरहू काम रहत है। आवा बैठा बिटिया, आवा। ये देखा का इनका दखिनहा देहे हैं, ला खाई ला। हे माई, ई तो चिक्की है देहे हैं दखिनहा भौजी, जानत हू एका कुल हम नाय खाइत। हे मोटका, खड़ी ना रहा, जा, जा हमरे बिटिया ताई जल्दी से चाय पकौड़ी लइके आवा। ए, खाई ले बिटिया, आजकल केकरे घरे मिलत बा ई कुल। देखत हो जेकरे दुइयो ठुई उखुड़ रहत होए, उहो बेच देत बाय। केहू गुड़ गुड़तर बनवत बाटे, केहू नाय बिटिया, खाई ला ई कुल चीज फायदा आटे। हे माई, रहइ दे, ऐसे अब जब जाए लागब तो दइ दे, वही डिग्गिया में डार लेब, दइ दे, अपने लड़कवन का लइ जाब। जनबे करत हो, अब जैसन पहुँचब तैसे तहार नातिन बाटे तुरंते लखै लागे, नानी के लगे से आवत हैं, नानी के लगे से आवत हैं, काव लाए हो, तुरंत हेरे लागत है। अच्छा ठीक बाय बिटिया। हे बिट्टी, पकौड़ी नाय बनाए है, समोसा बनाए लेहन तोहरी ताई। कहो मोटका, तोका कहे पकौड़ी छाने के, समोसा छान के लइके आए हो? अरे जो तोहरे बनवे के ढंग होत ना, तू और का जनी काव करतू। वैसे माई, हमें भौजी के हाथे के कौनो चीज नाय निक लागत, चाहे जवन बनाए देत ही, जैसे ओमे कौनो स्वादे नाय रहत। उहे त बिटिया, कौन स्वाद रहत है? खाना पानी कौनो चीज बनाए देत ही, जब कहा खाए लायक रहे। लेकिन अब का करी माई, भूख लाग बा, दो ठो तो खाई के परे। हम चाहे जवन बनाए देइत है, हमार बूढ़ा वही के मुँह बिचकावत ही। केतनो नीक मलकिन हमरे बनवे, लेकिन हमार माई कौनो चीज नाय कहती कि तू नीक बनाए हयू। ऐठी जौन हमरे बहिनिया बया, उ तो और आई जात है आगी बोवे ताई। हे बेटी, नाय अच्छा बा तो रहै दा खाए के, हम चलत हई अब्बे दूसर बनाए देब। ई हाल बाय देखत है, भौजाई समोसा बनाए के देहे बा त कहत हइन नाय निक बा। इनके आज हम पता लगाए के रहब कि पैसा लइ कहाँ से जात ही। अहे बहिनिया, नाय समोसवा निक बनत, लाव हम खाई लेई। अरे भैया, अब उतना दूरे से आए हई, भूख लाग बा, अब तो समोसवा खाबे करब। अच्छा मलकिन, ऐसे बा कि चला हम्मे दे, हमहू खाई लेई। हाँ जी, चला दइ देई खाई ला। चाहे हम गटई काट के धई दी, लेकिन हमार बूढ़ा ना कह सकती कि हमार पतोह अच्छा केहे बा। कहो बिटिया, हमार सड़िया ना लायू है, हमरे इहे एक साड़ी और बा। अरे माई, का करे के टेंशन लेहे हयू? ए, हम हई ना, ए, रोजे तो हम बाजार घूमत रही थी अपन स्कूटी लइके, ए, जब फिर लइके चली आई बिहान परसों में। जानबे करत हूँ माई, पैसवा ना रहा है, ना तो लइके आए होइत। आज पैसवा दइ दा ना, हम बिहान परसों लइके आइब। हाँ, हाँ बिटिया, चला दइ दी पैसा, हमार साड़ी जरूर लइके आऊ। अच्छा, ई मामला बाय, भाई भौजाई के चोरी, महतारी से पैसा झटक जात है। ये 6000 रुपया बाय, अपनी बिटिया के दइ देत है धीरे से। ए बिटिया, ये 6000 बा, ला, लइके जा। का रे माई, ई चोरी चोरी त बहिनी के पैसवा देत है उठाए उठाए। आई ये निर्बसियो, तहार कमाई देइत है, आए हमार हाथ पकड़े। अरे माई, हम ई ना कहती त हमार कमाई देत है। अबहिन काल झिनकुआ के फीस लाग रहा है, हम गए यहर वहर से मांग के लइके आए, और तोसे कहे माई धरे होतू त 1000 रुपया दइ देतू, तब तो नाय रुपयवा निकरा है। आज बहिनी आइ गई त 6-6000 निकर गया तुरंत। वैसे बहिनी के का जरूरत बा, जीजा खुदे सरकारी सर्विस वाला हैं। हाँ, जो चलें घरे त इनके हम बताइत है। भाई भौजाई का हालत नाय देखत हइन, लूट लूट लइके जात हइन आपन घर बनवे। हे भैया, बड़ा पैसा वाला भए है, अपन पैसा धइ ल्या। वैसे तो हम तहार दुई परानी के लइ ना जाइत एक्को चवन्नी, हम अपने माई से मांग के लइके जाइत है, माई के हमार हक या। जब तो माई के ताई साड़ी लावे के होए, चप्पल लावे के होए, कुछ भी लावे के होए, चूड़ी तरकी लावे के होए, हम लइके आइत है। लावत है कहियो दोनों जने माई के देत है? हे ननद रानी, ऐसन ना कहा। अरे जब सासू माँ का हमरे सबके लावा चीजवा पसंद है नाय बा, त लाई काव? ये दलिद्दरहा के बिटिया, तू तो बोलिउ ना। ई जवन आज घरे में होत बाय ना, ई कुल तोहरे कारण होत बाय, दूसरे का ना। रही बात पैसा का, तो पैसा तो हम देबे करब अपनी बिटिया का। ले बिटिया, ई तहार पैसा या लइके जा, तू इनके सबके चक्कर में ना पड़ा। ठीक बाय माई, हम लइके जात हई पैसा, और 2-4 दिन में तहार साड़ी और चप्पल लइके आइत है। हाँ ठीक बाय बिटिया, जा लइके। जवन करत हईन अच्छा नाय करत हईन माई हमरे। जाई रख देई आपन पैसवा, नाय त कहूँ से हमरे ओन देख लेइहैं त कहिहैं तू एतना कहाँ से पैसा धरे हो। काव करत रहो गुड़िया? अबहिन देखत हई खाना नाय बना बा। अरे जी, काव करत रहे है, जनबे करत है घरे में एतना काम रहत है। ए का तू ड्यूटी पे चला जात है त हमार कमवा कम होइ जात है? सुबेरे से एक्को बार फुर्सत नाय पाइत जी। त आज ऐसे सोई बिना खाना ही खाए? हे जी, हमरो गोड़ बहुत पिरात बाटे और मुड़वो भारी भय बा जाना। हमार मन कहत बा कि आज जोमेटो से मंगाई देते खाना। अरे, ये जोमेटो वोमेटो का खाना जानत हो कि कितना तेल भरा रहत, मसाला भरा रहत है, उ खाना खाए लायक रहत है? बीमारी पाले के बाय का? देखा, बीमारी उमारी नाई, जोमेटो से मंगाए दे, हम खाना बनाए ना पाइब। रही बात पैसा के, त ला हम पैसा देत हई, ये झोला में 6000 रुपया बा, जा 1000 ले ला, खाना मंगाए दे। अच्छा, अब तू आई गऊ त हमार बेटवा जोमेटो के खाना खाए हो। बड़ी आए हैं जोमेटो के खाना खियावे, जाइके बनवा खाना। वैसे खाना वाना के बात छोड़ा, खाना तो जब बने तब बने। ई बतावा कि 6000 रुपयवा तोहरे लगा आए कहाँ से? अरे जी, पिंकिया वजीफा पाए रही और कहाँ से आए है? और जब पढ़ावत लिखावत है त वजीफा त पइबे करे। वजीफा पाए रही कि गए रहू है कि अपने महतारी से मांग के लाए हो चोरी चोरी? ए जी, ई काव कहत है? हम तोका चोट्टिन नजरे आवत है का, जाब महतारी से चोरी चोरी मांग के लाइब? तू हम्मे चोट्टिन नजरे आवत हो। तोहरे ऊपर बहुत भरोसा करे रहे गुड़िया, बहुत, लेकिन पूरा भरोसा हमार तोड़ दिहू। मारू हमार नाक कटाई ले हऊ अपने नैहरे में। 70,000 रुपया हम कमात हई, तोहका नाई पूर परत बाय। और जात हू, जवन भाई भौजाई दसो हजार नाई कमात हैं, वही में तोहरे बूढ़ महतारी के खर्चा देखत हैं, आपन लड़के बच्चा देखत हैं, वहाँ जात हू तू महतारी से चोरी चोरी पैसा मांग के लावे। के कहिस जी? उन्हीं हमार भौजी कहे होइहैं और के कहे? अरे झूठ मूठ के इल्जाम तो उन्हीं हमरे मूड़े पे लगावत ही। झूठ मूठ के इल्जाम तहार भौजाई नाय लगावत, एका शुक्र मनावा कि हीरा एस भौजाई पाई गए हऊ, नाय तो वह घरा में ना तोहका जाए न देत एक्कौ दिन का। हम खुद ही अपने आँखी देख के आए हैं आज। ए दुलहिन, तुहसे इतना उम्मीद नाय हम लगाए रहे। तू इहे सोचा, तोहरे एक नंद बाय, अगर ऐसे तहार नंद आवे, हम चोरी चोरी उठाए के देई तो तोहका कैसे लागे? जा तू महतारी से चोरी चोरी मांग लावा थियो, भाई भौजाई के ऊपर का बीतत होए, तू बतावा। अरे सासू माँ, अरे सासू माँ, हमें माफ कइ दा, हमें माफ कइ दा सासू माँ, हम लालच में आई गए रहे हैं। हे जी, हम सोचत रहे भाई भौजाई रहे चाहे ना रहे, जब तक महतारी जियत बाय हम मांग मांग लाई आपन केतना बनाए लेई। लेकिन अब हमरे आँखी के पर्दा खुलि गए, खुलि गए जी हमरे आँखी के पर्दा। जात है आज, आज जात है, मैं पैसा लौटाई देबे। ई 6000 त लौटाई दिहू, और हमरे खाता में से 50,000 निकाल लिहू और लइ जाए के दई दिहू। जवन तू रोज मांग मांग लाए हऊ चोरी चोरी, का लइ जाए के पूरा कइ आवा। अरे तोहका खुद शरम आवे के चाही कि हमरे भाई भौजाई के खुदे नाय बा पैसा, हम का करे इनसे मांगी? जात है जी, हम यही गोड़े जाए के पैसा लौटाई के आइत है। सही कहत हन, लालच में आए के हम भाई भौजाई के घर उजारत रहे हैं। एक ताई कहत हैं बहनी के लालच नाय करे के चाही, कुछ भी करा तो सोच समझ के करा। हाँ दोस्तों, वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट जरूर करना और लाइक, शेयर, सब्सक्राइब करना मत भूलना। हाँ तो दोस्तों, मेरी वीडियो अपने दोस्तों में इतना भेजना, इतना भेजना कि हमको भी मोटिवेशन मिले, फिर मैं ऐसी अच्छी अच्छी वीडियो लेके आती रहूँगी। धन्यवाद।